बंदुकिया लगाए रहो। ई तो उनका निरहू क लड़कवा हुए बे। अरे, पहचान जाई। अरे, मुँह बान्हे रहो, मुँह बान्हे रहो, का छोड़े ना। अब बंदूक लगाए रहो, बंदूक लगाए रहो। और का हाल है भैया? ठीक है भैया। का करत हो? भैया, दुकानी बैठा हम। ई का? तो का करी? ई का हो? भाई, ई का करत हो यार? ये का हुआ? चूतिया उतिया हो का? का हुआ? ई पैसा निकाले वाला हो यार। अरे यार, सुनो। तू का समझो ना? सुनो, सुनो, 40,000 रुपया निकाले के रहे यार, हम निकल जाई। 4 रुपया? अरे चूतिया हो, 4 रुपया निकलत है यार। दिमाग ना खराब करो, 40,000 रुपया का ही। अच्छा, 40 का। हाँ, निकल जाई भैया। और बताओ। निकाले के रहा यार। तो निकल जाई भैया। अरे लड़कों की शादी है। अब चाहे जेकर शादी हो, निकल जाई, तू काहे परेशान है? तो निकाल देते हो। आओ। अरे पैसा है कि झूठे का तो बस ये ना कहो कि बाद में दिए। पूरा हमें कैश चाहिए, बाद में ना कहो कि बाद में दिए। मार बतिया ना। नहीं, नहीं, मिल जाई भैया, पूरा कैश मिल। ये का बोला? ये भैया बोले लागत है, जब पैसवा निकालो तो। ठीक है? लाओ निकालो यार, हाँ, जल्दी, निकालो। हमें टाइम नहीं है। फिंगर लगाओ, फिंगर लगाओ। कौन वाला? अरे एकदम चूतिए हो का यार? तो मन दसों उंगलियां खोक जाई तो यक्के उंगलियां खाए। भैया यक्के उंगली लागत है, तू बैंक गए हो कि नहीं गए हो? पहले का बताओ, बैंक गए हो कि नहीं गए हो? गए। कै उंगली घुमा फिंगर लागत है? पाँचों को लागत है। अरे एकदम चूतिया हो तू यार। दाहिने हाथ का कै उंगली लागत है, लगाओ यार। हैं? पता नहीं कहाँ से कहाँ चला। पकड़ी? रुको, अभी नहीं पकड़ा, फिर से लगाओ। पकड़ी? तू भाई ना, ये बहुत रुक जा यार, चूतिया हो बिल्कुल। हट, पूछ ले मनु लग। अरे यार, एकदम अपन अब देखो, पकड़ी। पता नहीं कहाँ जाहिल चला आवत हो। जाहिल तू, जाहिल हम ना है। पैसा निकालो, पैसा निकालो, फालतू ना बोला करो, पैसा लाओ हमारा। बहुत बुरा मार मारा भैया। अच्छा, कस्टमर निकालो। हो, कस्टमर ही घर रहा हो। निकालो। ठीक है? हाँ। हाँ। निकालो। ठीक है भैया, तो आज निकल चुका है, ठीक है? लाओ, दे पैसा। ठीक, दी थे, रुक जाओ। यही मत। कै रुपया भाई निकलवैया? अब निकलवैया 40,000 के 400 रुपया हो भैया। 400 रुपया हम ना दे। अरे, इतना पैसा निकाले, 400 नहीं दे, 50 रुपया, 350 ले लो। एकदम चूतिया हो का यार? ना, तोरे यहाँ कब्बो ना है पैसा, कर लो। रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। ये में 40,000 रुपया है, ये गिन लियो, ठीक है? बाद में गिन लियो। यहाँ हड़के ना आए। देखिए, 40,000 है। हाँ, गिन लियो। लेकिन अंदर आई गिनी नहीं तो। अरे, एकदम चूतिया हो का यार, कैमरा चलत है, अंदर आई गिनबो का? गिन ली तो देखी, 40,000। चलो, 40,000 है। देखते हैं। जाओ। जाए। जाओ। पैसा आपन यहीं काट लिया है ना? हाँ, काट लिया ना, जाओ। यार, इतना टाइम होई के चलो, हमरे ना आवा, परेशान हन, एक रुपया ना है जेबी में यहाँ। और ये शायद काम धंधा चलता ही ना है, पुरनके दिमाग लगावा जा, जौन पैसा वैसा छीन लिया जाता है पीछे में यहाँ। हाँ, उतना ही ना है, इतना टाइम है। अरे गुरु, का होइगा? कौन अरे, कहाँ रे चेला? अब समस्या ना यहीं घूमत रहे ना, इसे बतावा। इतना समस्या है कि शायद पैसा वैसा है ये ना है। ये सुने में तारे एक ठो दोस्त है, वो ऊपर बैठा थे बैंक हाँ, पैसा वैसा निकालत है। तो वही पता लगा, कोनो मुर्गा फंसा हुए तो चला जाए, हमरे सब काम धंधा कर ले जाए। बीचे में यह जो सुनसान बगिया ना आई है, हाँ। बगिया में काम कर दिया जाए। लगाओ फोन। तो फोन लगाओ एक बारी। फोन लगाओ, जल्दी लगाओ। अरे बस आ जाइए तो। हेलो। हाँ भैया। अरे यार, कोनो मुर्गा उर्गा फंसा है, एक बाजी बतायो रहा तो टाइम नहीं रहा। बा, तोरे रोग धोखेबाज हो यार। धोखेबाज? अरे आज का जौन बतायो खाली, आज अरे कहियो कमीशन दे दिया यार। कमीशन ले लो यार, 50-50 के। हाँ, आज एक मुर्गा आवा रहा, 40,000 रुपया निकालिस है। हाँ। 40,000। डन करो, डन करो, कमीशन पूछो कितना ली। लेकिन पहिले गणना करो भैया, का ध्यान रखियो। ना, ना यार। हमार कमीशन हमरे खाता में आ जाए चाहिए अब 1 घंटा बाद। तुरंते दे दिया जाए, कमवाए का आई। हाँ, हाँ, ठीक है, 20 पर डन करिए। हाँ। चलो ठीक है, ठीक। ठीक है, तो रोके रह जाए ना, जो कौन में बझाए रहो, अभी के जो है ना, कैसो है? ना, उ गवा भैया, उ गवा यहीं से। निकल ली? हाँ, निकल ली। तो बहुत जल्दी करे पड़ी यार। अभी ये पक्केवा रोडवा गवा है। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। 1000 तो सुनो, दिमाग मार सुनो। हाँ। एक काम करो, एक एजेंसी का लाग जाओ, तो इसी जौन रोड जात नाई है, मोड़वा, मोड़वा, मोड़वा। मोड़वा जात है, हाँ। और तू वहीं लाही के ऊपर खेते में बैठ जाओ। अब हमें लोकेशन समझा, मतलब दिया करो कि कहाँ पहुँचा, कहाँ नहीं पहुँचा। मोबाइल से, हाँ। ओकरे बाद में यहाँ फिर जब हम तुका कहा कि गाड़ी लेके आओ ना, तो तू गाड़ी लेके आओ, चलो लोकेशन दिया करो। चलो, चलो। चलो। आज कतई नहीं चाहिए। अरे अब आज तो, आज फंस गए हैं तो मैं हलाल बगैर किया जाए ना दिया जाए। यार देखो, बताओ तो ना है, बताए। ना पाई आज, हम सब परेशान। पक्की रोडवा पर रहे न यार, गाड़ी घोड़ा आवत जात रहा, कोनो टेंशन नहीं रहा। अब यार सब कच्ची रोड है, अब हमें लगे मेड़ियो मेड़िया जाए के पड़ी आज हमें, वही लाइक खेते नहीं। काहे से सारे कुल पइपिया वाले कुल खोदे हैं, कुल रस्तवे बंद है। अब मेड़े मेड़ जाए के पड़ी हमें, डर लागत है, 40,000 रुपया लिहान एक तो और टेंशन है। देखित है कोनो में भगवान पार करत हैं, जाइत है देखित है। ए भोलेनाथ बाबा, ए काली माता, आज हमार जियरा धकर धकर करत है, कोनो अनहोनी ना होए मेरे साथे। ए मेड़े मेड़ जाए क है, जाइत है। अरे चेला, ई बताओ यार, तार दोस्तवा बताइस ना, सही बताइस ना, लागत है मुर्गा आज फंसी ना। बताइस तो रहा ठीक है वो, मगर अबहीं आवा नाई सारे। आवा नाई तो उहे तो बड़ी समस्या है, रातो हुअन जात है। दिन बैठा जात है पूरा साला, 5:30 बज गए। मुर्गा हलाल ना होई लागत है, खाए के ना मिली आज। हाँ, कुछ लागत है डाउट। तो एक काम करो चेला, अपने लंग से होशियार रहो, आई तो ठीक है और ना आई तो ठीक है। अभी बताओ, ऐसे सुनसान एरिया पर जात है और जे आवत है, जे भगते हैं। हाँ, तुरंते चौंका रहा था एकदम। तो एक तो दिमाग लगाए नहीं चेला, आओ तो बताई। कौन दिमाग बताओ यार, काम हो जाए। ओमन ई दिमाग है कि मोबाइल है ना, तो मोबाइल, एक ठो मोबाइल के कवर रख दिया जाए, मोबाइलो ना रखा जाए। और ओकरे बाद में मोबाइल के कवरों में 10 रुपया रख दिया जाए। वही लालच में यहाँ वो रुकी। हाँ, ये दिमाग बढ़िया है। उठाई, हाँ, सही है ना? हाँ, हाँ। बस जैसे उठाई, ओकरे बाद में बस हमरे आवा जी, बस ओका पकड़ लिया जाए। हाँ, और देखो, मोबाइलिया कवरों में जब पैसवा रखबो ही तो जानी मोबाइलियो है तो हम, और अनियर हो जात है हल्का सा, तो जान ना पाई कवरों में क्लियरो ना रही। बस, बस, अब दिमाग ही बढ़िया है। आज अब एक काम करो, सुनो, ये काम हम चलो सेट कर दिया जाए, ओकरे बाद में यहाँ तू लोकेशन हमें भेजा की हो। हाँ। पहले लाही खेते में यहाँ तो ऐसे बढ़िया से यही लाही में यहाँ जब पीछे दिखाता है, हाँ, हाँ। वही में बैठ जाओ तू। हाँ। ओकरे बाद में यहाँ मोबाइल यहीं रख दियो एक कवर, है ना? और लाही खेते में बैठ जाओ, ओकरे बाद में हमरे लगे तो फोन लगायो, लोकेशन तू सेंड करो कि आगे पहुँच गा है। हाँ। और आगे हम बोलब, ओकर बात में यहाँ भुलवाए रह। और जैसे कवर के लगे पहुँची हैं, जैसे फोन लगाए दो जैसे लगाए दिया, और जैसे झुके, हाँ, पीछे तो पकड़ लिया जाए, ठीक है? और ये गलमोछा बांध लियो, नहीं तो कहूँ पहचान पाई ना, तो देहिया भर कथरी करवाए। जानते हो, हमरे सब यही इलाका कोई। हाँ, वही पकड़ लिया कहूँ तो। अब बस, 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 वो उतना समझदार हो चेला। हाँ, बस, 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 बस। आइलू गाइलू चेला अपन माई बनाई थे, जो समझदार है तो नहीं बनाई थे। चलो तो फिर बान्हा जाए। चलो एक काम करो, एक रख दिया जाए। एक यहीं रखो। हाँ, एक यहीं रख दिया। ये एक लाओ ने पकड़ ले जी। ठीक, ठीक नहीं हो? ठीक, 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 रास्ता में तो हुआ है, और पति हम नहीं है कहूँ। हाँ, ये बहुत परफेक्ट है, बहुत बढ़िया। हाँ, तो बढ़िया, ऐसे दिखाओ। दिखाओ। अरे, बहुत मस्त है, चलो, परेशान ना हो। दिखात है ना बढ़िया। अरे, जैसे आई है, ये ऐसे घूम रही है। अब उधर से गन्ना है, उधर से गन्ना है। पतियो के हटाई दी ना, क्लियर रहा, दूरिये दिखाए जाए, बिना बैठा जा। हाँ, हाँ। हाँ, गुरु एकदम चम चम। तो अब हम चली थे आगे। अरे, ई आगे हम इंतजार करी थे। जहाँ देखिन कि 20,000 के मोबाइल, तहाँ कहिए ज्यादा, ज्यादा। अरे, अब ना कहो, दिमाग बहुत बढ़िया लाग गल। कहिए कि दसै मिली तो बेच लियो। ये लाइन बैठ जाओ कुछ ना। बस, बस, हम वहीं जाए थे। और गलमच्छा बांध लियो, फोन लगाओ मेरे लगे। तनी भाई इधर रही ना। हाँ, थोड़े उधर रहो। हाँ, नहीं कहूँ झुका और नजर वजर इधर पड़ी गया ना तो। नहीं, नहीं, तू वही लंग। चलो, हम हली चलते। बैठी था यहीं, गुरु हमरे बताए नहीं है, आज ले जाई काम आज। बैठी था यहीं, फोन लगाई। वाह भैया, मुर्गा गवा, बहुत बढ़िया। अब्बे गुरु के लगे फोन लगाई था, आज काम होइ जाई आज। अरे गुरु। हाँ चेला, बताओ। अरे निकर गया यार, निकर गया हमसे आगे, पहुँचा तो कबर रोक लगा। तो अब एक काम करो चेला, तू बांधे मुँह मैया? हाँ, हम बांधे रेडी हैं। तो अब मुँह बांध बांध के जब निकरी थे ना, और एक काम करो, पीछे लाग रहा ओकरे। बस, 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 वो अगवा निकल गया, हमसे दुई कदम आगे भाई। सुन लियो। हाँ। अगर ये पीछे लगे तो तुमको शक ना हो। नहीं, नहीं, जान ना पाई। हाँ। मेरे मुँह पूरा बांधे हैं यार, वो अपने इलाका का आदमी हुए। बस, बस, ठीक है। आई तो हम तो पहुँचो अड्डा पे यहाँ। हाँ, देखे वो काला काला टी शर्ट और बैग लिहा है। बस, बस, माल है कुछ। अरे ठीक है, बस अब। हाँ गुरु, आज शिकार जाए ना हाथ से। अरे परेशान ना हो, होबे ना करो, बस अब तुम निकलो वहीं। ठीक है, ठीक है, मोबाइल साइलेंट रखियो अब। ठीक। साइलेंट करे ना, को बात ही ना, फोन लगाएं दोबारा तो काम बिलाई दे। बस तू रेडी रहो, हम आएंगे। बस, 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 बस रखो। या कोई मोबाइल परा है। अरे, अरे, चलवाओ। के हुआ भैया? हमार के हुआ? बंद के लगा, बंद के लगा। हाथ ऊपर, हाथ ऊपर कर, ऊपर के हुआ भैया? ऊपर हाथ। के हुआ बाबू? माल दे, माल, माल, माल। माल दे। कौन, कौन माल? माल, माल, माल। अरे, हम कुछ ना लिहान बाबू, घरे जात रहन, कुछ ना लिहान। हाथ ऊपर, हाथ ऊपर। हाथ ऊपर कर। हमार चश्मा उश्मा हाथ ऊपर। गिरा जात है। ये लो, ये लो। मार। पकड़, बंदूक लगा। बैठ, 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 हाँ जी बाबू, हम कुछ ना लिहान बाबू, रहाई दी। फिर कहाँ पे? का, कुछ ना लिहान। देख, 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 फिर बोल। देख, कोई आवत ना है। माल दे, माल दे। कोई नहीं आवत ना। चला, बहुत जल्दी करो, माल दे, माल। कौन माल ना लिहान, कुछ ना लिहान बाबू। मान जाओ, अब कहे दई दो ना, अब मारत थोपी की आँख निकल जाई। बैगवा उतारो, बैगवा। हाथ ऊपर। कुछ ना है बैगवा में यहाँ, वैसे लिहा जाइत है। बैग उतारो। ये सब का रखे? गुटखा खाता? भारत में गुटखा। हाथ ऊपर। ए, तमखुइयो खात है, बहुत बड़ा नशेड़ी लागत है। तो होई कुछ माल। एकरे लगे पैसा बहुत हुई। माल होई। सिगरेटो पियत हुई। मलिकाई, मलिकाई। कुछ ना है बाबू, बैगिया खाली है। फिर बोला। ई का होई? फिर बोला, ई फिर बोला। हाथ ऊपर। हाथ ऊपर कर, हाथ ऊपर कर। अबे पार हो जाइए। बंदूक पीछे से, चेला बंदूक पीछे से, नहीं, खुल जाई, खुल जाई, खुल जाई, पोल खुल जाई, पीछे से, पीछे से। ये हो तोरे से? फिर कहो, अब तू का देखात नाई है, तू का नाई देखात है। का चाहिए भैया, तोरे का बताई दियो। हमें यही चाहिए, जोन माल रखे हो, दे दी। माल कुछ खाली है भैया, कुछ ना लिया है। दे दियो साहब। अब दिमाग ही ना बैठने पे आई। अरे कलमिया छोड़े ना, शुरू करो, शुरू करो यार काम। माल निकाल। कुछ ना लिहन बाबू, कहाँ जेबिया में का हथवा डालत हो? अब्बे तो तुमका इतना मार मार दिया बे। पूरा देर तक। कुछ ना है। थक मेरे को अब्बे तू इतना मार मार तुमका। निकाल। निकाल, निकाल, निकाल। अरे ठीक बता चेला, नहीं अब्बे तो काम गड़बड़ाई गया। अरे हाँ, हाँ, ठीक है। लाओ, लाओ, निकाल। देखिए, मैं है सब ना माल। बैग निकाल। ले बाबू, बैगिया खाली है, कुछ ना आए है। इतना रुपया लेके कहाँ जाते हो? कहाँ जाते हो, आए? निकाल, बैग निकाल। बैग निकाल। बंदूकिया लगाए था। ये तो उनका निरहू लड़कवा हुए बे। अरे, पहचान जाई। अरे, मुँह बाने रहा, मुँह बाने रहा, का छोड़े ना। अब बंदूक लगाए रहा, बंदूक लगाए रहा। मार, मार, मार। हाथ ऊपर। हाथ ऊपर कर, हाथ ऊपर कर। हाथ ऊपर अरे, ना ले जाओ भैया। काहे ना ले जाई? पकड़, हथवा नहीं भाग जाई। एक काम करो। देखे ना, फिंगरप्रिंट आ जाई, तौलिया लगाए हैं ना। अच्छा, अच्छा, तो तौलिया अपना ले लियो और एक बंदूकिया दे दो। बंदूकिया दे दी? अरे, दे दो बंदूक। अरे, मार दिया कहूँ भाई। मारी में दे दो, भाग चला जाई तौलिया हमरे। नहीं यार। हाँ। बंदूक ना दिया जाई। ना दीजिए। एका ना लेटाए दियो। लेटाई दिया जाए? हाँ। चल, लेटाई दियो। लेट, लेट, ऐसे लेट। लेट। लेटाई दबाई, एक बैग निकल लिया जाए। लेट, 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 कैसे बोल रहा हूँ? लेट, बाप रे। लेट। मार, मार। लेट, लेट, सही, सही, अरे लेट। छोड़ दो बाबू। अब छोड़ ना दिया, अब तू लेटा रहो। अब ताके ना इधर ना इतना मार मार जाबो, अब दाग दे जाई तू कहीं। तो मारे ना, अब पार हो जाई, छह गोलियां निकाल दिया अब। चला सुनो ई, बंदूकिया हम तो को तो दई दियो एका यार। ना यार, ई चुराए के लेके आया, जान पायो? जल्दी लगाओ, वहाँ पे कुलमुलात है, कुलमुलात है। इधर ताक। एक काम है ना, मारो एका दो तीन थापड़। देखी क्या हुआ? ना मारो। भाग लियो। भाग लियो चेला। भाग लियो, करना है, भागो पहले। अरे भाई, ये अरे बाप रे बाप, हमार पैसवा लूट लेके चला गया। हमरे लड़का के सदिया कैसे होई? ए भगवान, तू ना साथ दियो, कहे ना, हमरे लड़का के सदिया अब कैसे होई? पैसा हमार लेके चला गया दादा। अरे दादा, अब का होई? हमरे लड़का के सदिया कैसे होई? अरे दादा, अब हम अपन जनवा दे दिए बा, सुना।